भैया आवा, आप सबके वृद्धा आश्रम में चौपाल। जाना भैया, यहाँ भी दूर दूर से सब अलग अलग जगह से आए हैं, लेकिन भाई साहब बात करत हैं एकदम मिल बांट के खैनी खाई, मिल बांट के बीड़ी पीही, एकदम भैया एकदम देख ले इधर पूरा समाज बैठी बा, राजनीतिक चर्चा भी होता है, जाना कहो चाचा? ठीक भैया। तो देखा सबके प्रणाम बा है। अरे। तो चाचा पालागी। पालागी। तो ये तुसवन केथा पे मुद्दा पे बात करत है? का मुद्दा के बात करी? अच्छा ये बताओ कहाँ से हैं आप? हम तो कहीं से ना, अभी यहूँ से ही, दिल्लियों से ही, दोनों जगह से ही। हाँ, दिल्लियों से, यहूँ से है? हाँ, यहूँ से ही। तब अच्छा पढ़े उढ़े हैं? हाँ, 8वीं क्लास पास हैं। हाँ, तो कैसे यहाँ पहुँचे? घरवा हमारे यहीं हो। तो कैसे यहाँ आया वृद्धा आश्रम में? अरे भाई, हमारे कोई बच्चे खाने वाला नहीं है, खिलाने वाला नहीं है, तो मैं इसलिए आ गया यहाँ पे। अच्छा, केउ बा ना घरे परिवार? नहीं, सब वहाँ दिल्ली रहते हैं सब। सब दिल्ली रहते हैं, तो दिल्ली चला गा होता है? अब वहीं तो रहबे करे, बीमार हैं गई नहीं, इसलिए यहाँ आ गए हम। अच्छा, तू सब आपस में का का बतियात है? हम लोग ये खाए पी के हम कि आज बढ़िया खाना रहा, आज खराब खाना रहा, आज कम नमक रहा। ये मतलब भैया देखा था पूरा वृद्धा आश्रम में यह लोग पंचायत बैठाए रहते हैं। जाना खाली गांव मेहरारू आई चर्चा करते हैं, यहाँ के मेहरारू मेहरारा चर्चा करत हैं। जाने तब आज खाना बढ़िया रहा रात में? हाँ, हाँ भैया, बहुत बढ़िया राजमा, सब्जी भी अच्छी रही, चावल रोटी सब अच्छा रहा। हाँ। हाँ, सब। तो यहाँ से मजा बा कि नहीं? कहाँ, बहुत मजा, जेकर कोई सहारा ना हो, ओके लिए बहुत अच्छा हो भैया। हाँ। जे एकदम बेसहारा हो, ओके लिए ऐसे अच्छी सुविधा कहीं न पाई। अच्छा, ये बतावा, वीडियो जे देखा तो नहीं कुछ कहे चाहत है, जो आवे वाली पीढ़ी पे काहे ऐसन करत हरकत? कहाँ कौन पीढ़ी है कही जो? हाँ? जो है ये ना का कही। हाँ। चला ठीक है, तो बढ़िया नहाए खाए ले। हाँ भैया, सब सुविधा ठीक है। हाँ? नहाए के, लेटरिन के, बाथरूम के, और हर का रखे हैं? पंखा, कूलर, यार देखा था? पानी का बोतल है। देखा यार, चार्जर, पानी बोतल, दवाई, दवाई। और भैया यह डाबर आंवला, तेल। डाबर आंवला तेल। भैया एकदम सुविधा से लैस रहते हैं ना। हाँ भैया। यार सब देखा। आप लोग के देन है भैया। हाँ, हाँ। तो भैया देखा इधर भी हैं, देख ले पूरा एक तरफ से, जाना आवा, देखा सब खाए खाए एकदम सोवा है, जाना का चाचा पालागी, ठीक बा? कहाँ घर पड़े? मियाँ। हाँ? मियाँ। मियाँपुर, आजमगढ़? हाँ, शेखपुरवा मियाँपुर कचहरी के लाए। अच्छा, खाना पीना खाया? हाँ। सुविधा बढ़िया बा? बहुत। रवि चौबे की तरफ से सुविधा बढ़िया मिला था कि नाहीं? बहुत बढ़िया। हैं? बहुत बढ़िया। तो ई नाहीं घर में, घरे मतलब आवत है लड़का बच्चा मिले? सब परिवार चला गया लखनऊ। लखनऊ? 25 साल तो वहीं रहते हैं। कुछ रह देते हैं तो का करें, यहाँ रही। तो काहे ना रह दें चाचा? बस। हाँ? अपन अपन भाग्य हो। ई ना, कई लड़कियां हैं तोरे? तीन लड़कियां। तीन लड़कियां और लड़की? लड़की भाई के हो, दुई ठो। अच्छा, अच्छा, तीन लड़कियां हैं तबो नहीं, लड़कियां कुल कमात हैं ना? हम भाई चौबे जी के भेजब, लेकिन हम तो जाए ना, हमें आँख का रोशनी हो ना। हाँ, हाँ, हाँ। हम चौबे जी के कही जाए, हाल चाल देखे हमें का हो का ना। हाँ। यहाँ तो फोन से बात करी थे। अच्छा, लड़का फोन आवत है? हाँ, वो बड़का लड़कवा आए रहा भाई अगले महीना। हाँ। लेकिन समझ में नहीं आवत। ई नाई, उ सबन नाई कहते हैं चाचा कि चला हमरे लगे रहे। भैया, आँख से आंसू नहीं, खून के आंसू रोए के वहाँ से भागे हैं। हाँ। 25 साल में तो गाँव में पैदा भए, लड़कनों यहीं पैदा भए रहे। हाँ, हाँ। तो करीब 25 साल भर तो चला गए, लेकिन अब बड़ा शहर हो, हम लोग गाँव का रहे वाला नहीं, हमरे समझ में आए। चल अच्छा ठीक बा भाई, बहुत अच्छा लगा मिलके, जाने। त कुछ कहे चाहत है जे वीडियो देखा था लड़का बच्चा के कि महतारी बाप के सेवा? नहीं भैया, हमें अरे, अरे। आशीर्वाद दिए। हाँ। बस, और का, अब तो हम लोग को कहानी खत्म है। नहीं, चला ठीक बा, बड़ बुजुर्ग के सेवा करे के चाहे, का करबे? चाचा? हाँ भैया। कहाँ घर पड़ी? हमार भैया मछली शहर तहसील है। मछली शहर? सुजानगंज के लगे। सुजानगंज के लगे। तो कितना साल होइ गया यहाँ आए? हमें कम से कम 1.75 साल हो गए। 1.75 साल? अच्छा, तो यहाँ के खाना पीना, रहन सहन? हाँ, सब कुछ ठीक भैया। सबसे व्यवहार बा? सबसे व्यवहार। सुरती बीड़ी मांग के चल जात है? नहीं, मांग के नहीं चलत हमार। हाँ। बाकी ढेर जने मांगे। चाचा हंसत है। चाचा, बीड़ी बा बीड़ी? नहीं। हाँ? हम पीबे ना करते। बीड़ी ना पीते? ना। बीड़ी वाले बहुत कम है। हाँ, हाँ। नफरत हुआ हमें। बीड़ी वाले दुए एक रहन, बाकी सुरती खाते? हाँ, सुरती कभी कदार खाई लेते हम। कहाँ घर पड़े तोहार? सिद्दीकपुर। सिद्दीकपुर। अच्छा, और ये बताओ चाचा, पढ़े लिखे हैं? हाँ, थोड़ा बहुत। कई तक? 5 तक। बस? बस। तो ये बतावा, जे वीडियो देखता, तो कुछ संदेश दे चाहत है कि भैया समाज में कुछ अच्छा करे, ये सब वृद्धाश्रम में ना आवे के पड़े केहू के? भैया, ऐसा ना है। आजकल लोग ऐसा कहीं देते हैं कि आवे के पड़ जाता है। हाँ, हाँ। घरे हैं सब लड़किया बच्चा? नहीं, हमें ना है, लेकिन बहुत जने बटवे के हैं। हाँ, हाँ। बाल बच्चा ऐसा कह देते हैं, उन्हें वहीं के पड़ता है। हाँ, चलो तो चाचा। हाँ, बोला। सब मजा बा? हाँ, सब मजा बा। एकदम लहरदार देखात है जाना। ठीक बा, अच्छा, सोवा, आराम करे।